अरे ललकी, अरे हे देख केतना मटर फरा रे दादा, झक्कई झक्का, अरे बाप रे बाप। अरे जिज्जी, हमें मटर बहुत नीक लागत है, हमें गुदुरी एतना नीक लागत है कि काव कही हमार जिज्जी। मना कहत है कि यहीं बैठ के असके खाई, असके खाई कि काव बताई। नाही ललका, चोरी नाही करे के चाही केहू खेते महिया। अरे जिज्जी, चुपाई मारो, गाँव महिया ये कुल तो चलत है। कहूँ केहू मुरई के उखाड़ लाइस, तो कहूँ केहू धनिया उखाड़ लाइस, तो कहूँ केहू प्याज उखाड़ लाइस, केहू में कर नाही कुछ पाइन गई ना, ये चौहियाए लाइन। गाँव महिया ये कुल चलत है साइड। तो कहीं हमार केहू चोराई ले गया, तो केहू कहीं आज हमार केहू पूरा धनिया में उखाड़ ले गया, तो केहू कहीं आज हमार कोनो दहिजरा पूत अलुइये चौहियाई ले गया। हमार जिज्जी, ई कुल हमरे तो बहुत करीता है। ऐसे जिज्जी एक दाई हम रहन सोमवार भूखी, औ चली गयन गुदुरी खेतिया महिया, औ भुलाई गयन जिज्जी। औ वही अंदर बैठ कहिया बड़ा बड़ा गुदरी फरा रहे, बड़ा बड़ा पेड़ रहे, हमार जिज्जी केहू जानी नहीं पावे, देखी नहीं पावे। औ अंदर बैठ के खूब खाएन गुदरी, खूब खाएन। एक तो भूख लाग रहा हमार जिज्जी। औ जब खाए के निकरन तो हम कहन, "अरे मोरी माई, आज तो हम भूखी हैं।" अरे ललका, पहिले तो बात ही ना पूछो, अपने में एकर धनिया तो के खुटबे नहीं करत रहा। हमार जिज्जी, अरे हमरे गाँव में एक जने रहे घसीटे बाबा, अरे वही खेते महिया मचान गाड़ी के बैठा रहते लुकान, जैसे केहू जात रहत तैसे बोलावत रहे। दहिजरा क पूते में एतना गुदुरी फरा रहे हमार जिज्जी, अब याऊ याऊ आलू चेका चेका, ठीक है, लहसुन, प्याज, टमाटर, अरे हमार जिज्जी चली जाती तो राम दे निगाह ना काम करे। हाँ, हमार जिज्जी। देखो ललका, हमार कहा मानो, केहू आए ना जाए, निकल चलो यहाँ से। अय्या जिज्जी के बात, हम आइ गए ना दादा, बिना हम तूर लिहे तो जाब नाई। नाही ललका, हमरे बहुत डर लागत है दादा, केहू आइ जाई तो ठीक नाई है, काव कही भला के। आई चुपाई मारो हमार जिज्जी, तुहू दकाई केतना डराती है, धन्य है जिज्जी। बैठो अब्बे, देखो तनी घरी हम कोछियाई यही थे, एक कोछा भर के तूरी थे। हाँ। अरे जिज्जी जान लियो, हम जब से आई गए यहीं, तब से नाई जाई थे जिज्जी तूरे। नहीं तो ऐसा रतिया का हमारे सब बमुआ गन्नवा कूद परा जाए रोटवा पर से। हाँ जिज्जी, और कम से कम 10-10 गन्ना तूरा जाए, लावा जाए, कौरा के लगे बैठ के चोहा जाए हमार जिज्जी। केहू वही कौरा के लगे लावे, चार ठू मटर डाले तो केहू चार ठू आलू डाले। ऐसा जाई हम सबके खोदियार के खोई ली। केहू जानी नहीं पावे। अरे भैया, बड़े चलते पुरजे मेहरारू है, लेकिन चलो, आज हम तुम्हें देखते ही कि तू काव काव करती है, कितने चलते पुरजे खायू। कुछ कहती है बड़की जिज्जी? नाही ललका, कुछ नहीं कहित है। यह कहित है कि हमरे बड़ी डर लागत है दादा, हमार जियरा धुक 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 करत बाटे। आई बड़की जिज्जी के बात, चुपाई मारी का बैठा, अब्बे देखा तनी घरी में हम कहा कठरा भर तूर दी हमार जिज्जी, हमार बहुत एक्सपीरियंस है यह कुल चीज महिया। चलो ठीक है ललका बहिनी, कहती है तो बैठी जाई थे, जौन होई तौन देख्यो आपन संभार्यो। और राम दे ऐसन मटर दिया के तो हमार जियरा भर हरियाई गए। अरे कौन हो रे खेतवा महिया? खेतवा भर चौपट किहे ढारत है। और देखो दादा, रखावत रखावत मरी जाई थे, तो बैठी तुरत ही आई गए, रुको। अरे जिज्जी, अरे जिज्जी, जानो आई गए, आई गए जिज्जी, भागो। काव भागे काव? तू तो कहत रहो रोज के हमार ये कमवा है, बहुत निडर है, तब आई गए तो तूरब अपन। देखो जिज्जी, जान बचावे को जिज्जी तो भागो, तू भागो चाहे ना भागो, लेकिन हम भागी थे जिज्जी। नहीं, नहीं, भागो ना, भागो ना ललका, चीन्ह लियन तुहैं, भागो ना, रुको, बहुत पर की हो तू। अरे नाही भैया, राम राम बताई था। हम नाही होई, हम नाही होई, बड़की जिज्जी हुआ तूरत रही, हम नाही तूरे नहीं, एक तो नाही तूरे नहीं। भतरा काटो नहीं कई हो। अब बड़की जिज्जी झूठ का बोलत है, हम नाही एक तूरे ना, तू ये मैं बुला के लेके आए हो। हाँ। अरे भौजी है, ओ, अब देखो हमार किस्मत, नहीं तो हम जानी नहीं पाएन। हाँ भैया, भले चीन्हि गए हम नाही, हम छुए ना, एक्कौ रामो राम बताई थे, हम एक्कौ नाही छुए ना। ये तार भौजिया चोरावत रही, भल भर पकड़ गई। कहा हाल चाल बड़की जिज्जी? जानत रहो ललका तूर के दे है, तू आराम से बैठ के घनियइबो। पकड़ गई ना, अब ललका चलत ही नहीं अपने घरे। करिए भतरा काटी, ते भला हम्मै धोखा दिहे। बड़की जिज्जी, काव कहत है? काव कहू ललका, काव कहू? ये चोरी करत रही? हाँ भैया, नहीं चोरी करती, हम नहीं करत रहन। हम और मना करत रहन कि रहइ दियो, न तूरो, न तूरो, नाई मानत रही है, घपा घप तूरे रही। ललका, तू बहुत चालाक बनत रह्यू, लेकिन आज तोहार चालाकी काम नाई आए। लागत है तुहें बड़की भौजी नीक के आज बेवकूफ बनाई दिही। आज तुहूँ का जनबू। हैं? हमें तो बेवकूफ बनाई दिही है, खुदे बेवकूफ बनी खड़ी है, हक्की बक्की नाई निकरत है, रंगे हाथ पकड़ी गई। रंगे हाथ वह नाई पकड़ गई ललका, रंगे हाथ तू पकड़ी गयू। हैं? हम कैसे पकड़ गए हो? हम कैसे पकड़ गए? मुँह देखी ना करो भैया, एक बात तू जान लिहो, या तो तू बड़की जीजी का डरात हो। पकड़ गयू तो यह नाते कि केहू अपने खेते में भला चोरी करत है? ये नहीं खेतवा हुआ है भौजी, ये खेतवा हुआ है, हम तो खाली देख रेख करीत है। अब बताओ, केहू अपने खेते में चोरी करत है? ओए, ये का सुनी था दादा, बड़की जीजी? नहीं, नहीं, सुनो, सुनो, भतार काटो, अब तू कहा, कहा ये हम ही चोरावत रहन, हम ही चोरावत रहन। अरे हमारी जीजी, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, भूल होई गई जीजी, हम नहीं जानी पाए रहे। जब तोहरे खेतवा रहा जीजी, तो तू पहले काहे नहीं बताऊ ना तूरित? नहीं, नहीं, तुहें बताए ना यह नाते कि तुहें देखत रहन कि तू कितनी ईमानदार हो, कितनी चोरी है। जानी, अब बताए दे तो तू हमरे समनवा हमरे खेत में चोरी करती हो? जीजी, तोहरे गोड़े गिरी थे हमार जीजी, गाँव में केहू से ना कहू, नहीं तो केहू अपने दुआरा नहीं रुके दी। हमार गोड़ खबरदार छुइयो ना, चलो दूर हटो, दूर हटो। दादा रे दादा, इतनी रंगदार हैं ये। आज तो कहूँ दूसरे खेत हुअत नहीं सहिए हुअत, ऐसन तो आज तो हम्मे ये बझाए रही। देखे हो भैया, देखे हो है, ये कैसन बाटी? अरे बड़ी तिरिया चरित्र है इनके अंदर। तो भौजी आप चलो घर, हम तूर के ले आई थे जितना कहो उतना, का करे आई खेतवा तक? अरे नाही भैया, ऐसे ही लंगे आवत रहन, तो कहीं आ चली जीजी खेतवा में चला जाए, वही लंग तो हम कहें अच्छा चलो वही लंगे हमरो खेतवा है, तो वही लंग खेतवा यो गया, वैसे देखी आई कि का हाल चाल है खेतवा कहिया। तब यान कई दूसरे देखेन हम, तो कहें चलो अच्छा देखी ले इनके रंग ढंग। काउ कही भैया लोग, आज तो रहने पकड़ियन, मुँह देखावे लायक नहीं है। देखो जीजी, अब कहो चाहे जवन ना, लेकिन तूरत रहन तोहरे ही मारा कि लइके चलो अपने जीजी के दाना ना छौंक के खवाइब, चाय बनाई पियाइब। तो ये वहाँ कौन बड़ी बात है, जितना तूरे हुआ का लइके चलो घरे और दाना छौंको, चाय बनाओ और लाइके हमें दियो। अरे हमारी जीजी सही है, हम तो यानी हमारी जीजी तो हमसे रिसियाई गयू। नहीं, नहीं, रिसियाब जब, जब तू हमें नाई खवैबो, और आ जाए ना, अब तू रोज हमरे घरे अइबो, दाना छौंकबो, चाय बनैबो, हर चीज करबो, और हमें देबो खाए का। गजब न बाझन भैया लोग, घरे एक ठो कटोरी नाई धोई थे, देवरानी लोग करत हैं ठंडी महिया, और चली हम इनके यहाँ करी दादा, लेकिन का करी, अब तो करही परी।